अरे जिज्जी, तनी शांत होइ जाओ, तू तो हमका चोर जानत हो, हम कहूँ चोरावे थोड़ो आई है ना, पहले बतिया तो सुनिहो। कौन बात तोहार सुनी? अरे अब कुछ तो बाकी राखे। अरे चिलचुअथी, तोहार कौन बात सुनी? सुना, सुना तनी चिलचुअथी नहीं के। फंसा बड़ी घर कोलिया मा, बात बताइए, बताओ चिलचुअथो बताओ कि कौन बात है? उगिलो भर देसी नहीं तो यक्का एड़ा मा पाछे से उगिल मरिहो। बोलो चिलचुअथो बोलो। अरे रुका भैया रुका, यह तो सिर्फ वीडियो के ट्रेलर है, बाकी मजा तो वीडियो मा है। लेकिन वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर नया हो तो ई चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और शेयर कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि ये वीडियो तुमका कस लाग। हाँ भैया, जाओ ऐश करो और ये वीडियो के फुल मजा लेओ। देखो पुरबहा, देखो, देखो कस लाल लाल टमाटर लाग है। हाँ ललका, हाँ। अरे दादा, ये हमार तो होश ही नहीं काम करते रे दादा, बिल्कुल खून मेर लाग है टमाटर लाल लाल। हाय दादा, कहूँ बाढ़ कहूँ सूखा, कहूँ बाढ़ कहूँ सूखा। अब घरे जो टमाटर के नाव ले ले तो महंगाई कत्ती, मर्दवे मार देते मुंह पर घूंसा। अरे दादा, और ये मोटकी के देखो बिल्कुल आराम लगाए है, लेकिन अतरी होशियार है कि देखो टमाटर के नाव जब लियो, अगर टमाटर के बातचीत चलाओ तो मोटकी बड़ी तेज बात काट के दोसर बात करे लागत है। वह जानत है कि कहूँ ऐसा न हो कि मांग जांच बैठे। अरे होई ललका, कोई बात नहीं है, मांगे जांचे कहूँ कुछ आजकल मिलत है? कहत है अगर जो कहूँ लड़का न रोवे तो महतारी के दूधो न पावे। मंगइयन के लिए कोई बात नहीं है, मंगइयन का कोई न दी। ऐसे रात बिरात और टाइम देख के, मौका देख के ऐसे निघोट ले चलो ये मोटकी के रे मइका, न तो ये मांगे एक कौरा नहीं हिरकावत है। बतिया तो तू नीक कहत हो, लेकिन एक थोड़ा जो कोई शंका हमरे है, ये जानत हो का बात है? मोटकी के गोड़े मा बिलार बांधी है, जाने रहो। ऐसी वैसी, ऐसी वैसी, आनन फानन, साई फाई वा चले करत है, वही मारे जो डरात है कि कहूँ चली ना आवे। अरे तो आज ये तो तुका कौन डर है? डर तो हमका है, तुहार तो व्यवहारिन होए, तुका तो माफे कइ दी। अरे तुहू का कहत हो बहिनी, व्यवहारिन? वह अतरी होशियार है कि हमरे तुरे घर का सामान डगडोरी ले जाई, लेकिन अपने घर का एक कौरा नाई हिरकावत है। बड़ी होशियार है, तुम कहत हो कि हमका बख्श दी, वह तुमका भले बख्श दे बख्शी, लेकिन हमका हाली ना बख्शी, वह अतरी चिलचोथी है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, लेकिन अब बात मा समय ना गवाओ, नहीं तो इन्नर मौका चूक जावा जाई। अब्बे मोटकी औते होई, हाली हाली तूल लो। देखो, एक टोकरी होई न गए, एक टोकरी तू अपने कती तूल लो, बस तुरंत भाग लो सामने से हियां से। बा खाली इनके खेतवा में न मिलो, बाहर जहाँ जहाँ मिल जाओ, इनके खेतवा में रंगे हाथ न मिलो, ओके बाद तो देख लेब इनका मोटका कहीं, हाँ। कहूँ इंडिया भरे में इन्हीं टमाटर थोरो बोए हैं, तमानन जने बोए हैं, जहाँ जी के बताई देंगे कि मांग लावा है। हाँ, बात तो तू ठीक कहत हो, लेकिन रे दादा, आज कतरे दिन के बाद टमाटर खाए मिली रे दादा, जब से 200 का पार किहिस है टमाटर, मुँह का नाई लाग है बहिनी, आज जम के खावा जाए। अरे आ जाई कहे, अब तो जान पावा गा है, मोटका के रे खाली ध्यान रखो कि कब वही खेतवा का आवत है, कब ई घर हियां से जात है घर का, जैसे घर का जाए और सुरेखा लगाए रहो, बस पाछन से आए के दो तीन टोकरी रोज निकाल ले जाओ माल हियां से। अब मौका पाओ तो रातों कहीं आओ, अस मोल न खाए मिली अतरा महंगा टमाटर, बताओ को 200 रुपया किलो खाई। ऐसे जुगाड़ बनाए रहो ललका, रोज टमाटर काटो। लेकिन ललका जो हमारो बहुत खुश है रे दादा, आज टमाटर के चटनी, टमाटर के चोखा और टमाटर से दाल फ्राई, अरे दादा मजा आई गई, वाह। अरे दादा, कस कोकनई कोकना लाग है रे दादा, मन कहत है इच्छा भर के कुंटल भर खाई बैठ के, जले पेट फाट न जाए रे टमाटर, वाह। अरे ललका सैगर ओवर में न जाओ, नहीं तो हम सुना है कि ज्यादा खुशी जेके पास होत है, ओके पास गम बहुत जल्दी आवत है। वही मारे कहित है कि जल्दी से तूर तार लो, तो कहीं भाग चलो, नहीं दादा, जो कहूँ मोटकी आई जाए तो जान लो भूचाल आई जाई। हाय दादा, वह तो मोटकी माल लाल लाल धरी है, सुआन जात है दादा, वह तो टमाटर ही खात है, वह तो ललात है मार। लेकिन एक बात के ध्यान रखियो, जानत हो कौन? कौन? ध्यान बस खाली अतरे रखियो कि जब मोटकी घर का टहरे आई तो ओके सामने सब्जी वब्जी न लायो, नहीं बस जोर तो पहचान जाई। ए, तुहू का बात करत हो? अरे हम तो खाए लेब, हम छह दिन झाड़े फिरे न जइबे, तुम बतावत हो जान गई है। लेकिन हम कही थे पुरबहा, या भैंसिया कतरी होशियार है। कौन भैंसिया ललका? एको और लई हो का? अरे वही तो हमका न बताए हो कि कहूँ दूध मांग जाची न बैठे हैं। अरे जाओ, तुहू ना जानता हो, कहूँ भैंस वैंस ना ले, भैंस की बात नहीं कही था। अरे या मोटकी कोनो भैंस से कम है? हाँ, ये बात तो सही कहो, हम जानी कोनो दोसर भैंस लई हो। हाँ, सही कहो बात, या मोटकी कोनो भैंस से कम नहीं है, मीठा डोल है बिल्कुल। अरे हुर, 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 हट, हट। अरे कौन है खेतवा में बोलत है? केकर जानवर होय? अरे ललका अब नहीं तब बना रे दादा, वद्दे भैंसिया आई गए रे दादा, मोटकी आई गए। ए ललका अब का होई रे दादा, बहुत जो डरात है। हाँ पुरबहा, हाँ सही बात, या मोटकिन के भैंसिया की आवाज होय रे दादा। सोचो, कौनो सोचो जुगाड़, नहीं तो आज सब करनी मिटाई दिया। अच्छा, अच्छा, घर के भेदी लंका ढावे रे ददई, तब कस कई शुद्ध रहि जइबे रे भैया। तबहिन तो कहित है कि रोज हमरे में टमाटर कम कहाँ से होइ जात है रे दादा, अब जानि पावा है। खैर कोई बात नहीं यार, तुम दोनों जने पानी बहाई दिया हो, अस रौंदब तुमका दोनों जने कहाँ ललकाओपुर बहा कि तुम याद रखियो हमका। का हो ललका, टमाटर बहुत नकटी मा नांघत है, अगर अतरे नांघत है तो मोल लइ लियो। कि अपने बप्पा का माल समझो, को कैसा चुसिया तोरे टमाटर रे? अरे तू तो को कैसा? बताओ ना, मारब थापड़ तो लाल लाल दिखाई लागी, बताई दी थे खेतवे में। रौंदे रौंदे ना मारा तो हमार नाम मोटका नहीं है। बोल, बोल, बोल। अरे बोल ना रे। अरे मुँह काहे को मेर बाय ठाड़? बोल नहीं, मारब थापड़ तो चौंधा आई जे, बताई दी थे। बाप के माल समझियो, अतरे शौक है खाली तो बोई नहीं पावत हो। बहुत शौक चौरान है टमाटर कत्ती। अरे जिज्जी, तनी शांत होइ जाओ, तू तो हमका चोर जानत हो, हम कहूँ चोरावे थोड़ो आई है ना, पहले बतिया तो सुनियो। कौन बात तोहार सुनी? अरे अब कुछ तो बाकी राखे। अरे चिलचुअथी तोहार कौन बात सुनी? सुना, सुना तेरी चिलचुअथी नहीं कहे। फंसा बड़ी घर कोरिया मा, बात बताए, बताओ चिलचुअथो बताओ कि कौन बात है? उगिलो भर देसी नहीं तो यक्का एड़ा मा पाछे से उगिल मरी हो। बोलो चिलचुअथो बोलो। ए जिज्जी ए, देखे होश में रह के बात किहो, गारी न दिहो, नहीं तो राखी लगाए के जबान साग दे खींच लब जहाँ जाम, ये बताई दी थे। चिलचुअथी नहीं कहे, मोटकी डराम नहीं कहे। का करिया थे रे? हम तो ना टमाटर चुरावे आए रहन। तब का करे जाए, हैं? तब का करे रे कुतिया, तू का करे रहे? तो चुरावे ना आए रहे, तो यहाँ का करे रहे? या भजन गावे रहो कि भागवत सुने रहो? अरे नाही जिज्जी नाही, ललका बात सही कहत है, झूठ नाही बोलत है। हम सब टमाटर चुरावे नाही आवा रहा है। बात दरअसल यूं है कि हमरे लड़कवा के छोटका के पथरी होइ गए, ओमा गुर्दा में है, तो बहुत जने कहिन टमाटर खवाई दो मने, तो पथरी गल के गिर जाई, वही मारे आवा रहा दो तीन टमाटर लिया जात। और ये तो अत्ते सब टूटे टूटे घुले रहा है, टूट के गिर गया, तो ना टोकरी में भरा गया है। और यही कहा जात रहा है, कहा जात रहा है कि चला जी बड़की जिज्जी के यहाँ पर हम वापस दे देंगे घरे उनके। दो चार टमाटर के हमार सबके काम लागत, तो वत्ते खाली ले ली, बाकी तोका दे दे तोरे घरे आए के। जिज्जी, तू हूँ हमका सबका चोर समझे लागत हियो। अच्छा, झूठ बोलो तो तनी ढंग से बोलो पुरबहा, कहूँ जाओ कोचिंग ले लो साल खाड़ के। कौन पुरखन काटा डॉक्टर बताई दे तुसे कि पथरी है तो टमाटर खाओ बस ठिकाई गए, हैं? अरे गई बाही, हैं? जतरे टमाटर खाइयो वतरे पथरी और बाढ़ी कि ना बाढ़ी? जब कोई से पूछ, तुसे कौन डॉक्टर बताई दे? चिलचुअथा डॉक्टर सर कौन आयु? अरे जिज्जी, तो हम का जानी, कहत है भूखा बाघ घोंघा तक चबाई लेत है। जब हमार लड़का हैरान है जिज्जी, तो जौने कोई बतावत है, तौने कहे मन दौड़े लागत है कि कौनो में हमार लड़कवा ठिकाई जाए। जिज्जी, हमका सबका माफ कर दो, हमसे टमाटर चुरावे ना आए रहन। दुइन तीन टमाटर जौने दे हाथे में अपने लड़का लिए, वही खाली तूरी ने अभी, और बाकी ये जौन टोकरी में धरा है, एका तो खाली जान लो बीना गा है। पाक पाक टमाटर सब टूटे टूटे घुले घुले पड़े रहे, वहाँ बीन के धरा धरा कागरा चला जी, जिज्जी कहे दई दीन जाई। रहे दो पुरबहा, रहे दो, ज्यादा सफाई न दो। जब इनका विश्वास है ना है, तब का करे के? चलो हमसे चोरई सही, इन्हीं सा है और का। लेकिन जिज्जी कोई बात नहीं है, आज दो टमाटर कत्ती तू जौन में हमका गरियाए हो, तुम्हरो मौका लागी, तुम्हरो गर्ज लागी तब बतइबे। हमका का है, ये 20 रुपये टमाटर खरीद लेम, ना ज्यादा पाइब तो दुई ठो तो पाई जाई, दवाई भरे बहुत रही। लेकिन हम यही सोचा कि जब अपने जिज्जी के रम लाग है, तो चलो देखी दुई टमाटर तूर लई, तो कोनो मार हुआ बहुत मार पहाड़ नहीं तूर दिया तुरे मुड़े पइहा दुई टमाटर कत्ती। अरे, अरे, ललका तो तुका ई मेर बतावे चाही पहले। तुहू सबे चुप्पी साधे ठाड़ हो, बिल्कुल लागत है कि बंजारन टाड़ा के चुआर आओ। हाँ, तो नहीं, पहले बताई देती हूँ कि हम दुई टमाटर के काम है तो हमरे घरे न पड़े रहे, तुमका सारे का बांध दी पसेरी खाड़। तुहू ललका, बताओ, हम तुका सेते कह दिया। हाय बहनी, जब तुम्हारी मेर के काम रहा है, तो तू हमसे नहीं बताए पाए रहा, हाँ? अच्छा होई ललका, ए पुरबहा, तुहू गुस्साए ना होई। अच्छा होई, उठाई लो, अत्ता टमाटर ले जाओ, जत्ता तूरे हो सब ले जाओ, ले जाओ लड़का के अपने दवाई कराओ का। नहीं जिज्जी, अब न ले जावा जे टमाटर, रहे दो, न ले जेबे टमाटर। अत्ता शीशे हो, कौन फायदा तुम्हारा टमाटर खाए? अरे ललका, अब होई गई गलती यार, तो अब का जबान काट डाली। अरे यार, तो तू हमहू गरिया ले हो का, लेकिन टमाटर ले जाओ। अरे नहीं जिज्जी, तुका कहे गरियावा जाई, तू बड़ी चली हो, तुका गारी दे कहूँ ठीक है। अच्छा ठीक है, लिहे जावा जाता टमाटर। हाँ, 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 पुरबहा ले जाओ, ले जाओ। अच्छा ललका, वो जिज्जी का माफ कर दो, वो ना जान पाई ना, वो जानत रहा कि कोई दोसर आए ना, वो जानत रहा चुरावे कोई आवा है। ए ललका, ए, ज्यादा ओवर एक्टिंग ना दिखाओ, कोनो मेर बचली नहीं रहा तो चलो भाग चलो। हाँ, पुरबहा सही कहा था, उठाओ हाली दे टमाटर तबे भागो सन देसी। आज भगवान बचाए लिहिन रे दादा, नैया न छोड़ा तू।